हाँ, तो है, वो भाई, कम छोड़ दे। जेने के ससुरऊ यहर वहर घूमत हैं, वही तो यहर वहर बहल्लागिरी करी हैं। और उन्हें एती ओती ना सारता, बहुत परेशान किहा है वही। दिन भर धान पीट गवा है, लेकिन ई ना है कि कवसा वसा परा है, ओसवाइली हर बार गायब रहत है। अच्छा। मेर करी है तो जौन है बियाह शादी इनके हुई, कुकुर न मूती है, रात दिन भर घूमे हर बार। हाँ, घूमत है हर बार, ससुरो जेने है, वो तो मानो अपन कारबार करत है। काका जयराम जी। हाँ भैया, का हाल है पलटू भैया? बढ़िया काका, का बड़बड़ात हो, का हो? ठीक है। अरे, एक दिन बउरान घूमत है हमरे ससुरो, उनके थाहे नहीं रहत है, दिन भर कहाँ रही हैं, खाए ले हैं, बस घूमी हैं, न घर के कुछ कारबार करी है, न कुछ, न कुछ। कारबार? तब कुछ देखात है उन्हें? काहे, इतना बढ़िया घर वर बनवाए तो है? अरे, तो जे बनवावा है, ते बनवावा है, कमाए को बनवाई नहीं। कौन लड़का, छोटकना हुआ बउरान है? हाँ, छोटकना बउरान है सार, ओके को थाहे नहीं रहत है, कहाँ रहत है दिन भर, खाए ली बस गायब। अरे, वहीं अबे साले। खेलत रहला पेटुआ तो कहा तो। हाँ, हाँ, वही सार घूमत है दिना भर। तो एक ठो बात बताई। बताओ। अगर जो समझ में आई तो कहो। एक ने बाबा हैं। हाँ। ओझा हैं, ओझा। हाँ। तो उन्हीं देखाई लियो, बहुत बढ़िया मैं देखा सुनत है। जा भला भाई नहीं करे, ओका कुछ भावा है सारे के, उ गाड़ी चर्बी चढ़ाव करे, दिना भर घूमत है, हर बार खाई लियत है, जौन है भैंसा कतन घूमत है चर्रान। अरे ऐसे हमरे रिश्तेदारियों में एक ठो लड़का रहा ऐसा। हाँ। हाँ, तो ओका देखाए ना, वो ठिकाई गए है। ई कहाँ है भैया? कुछ लगतो आगत है? नाही, अब लागत वागत तो ना है, लेकिन अब जौन तहार खुशी हुई चढ़ाई देवे, मना नहीं करत है। अच्छा। हाँ। तब फिर कहाँ है? चलो देखाई दियो तो ओका, वो चला चलो। अब जाब वाब नाही, वह वाली है कि हर दियो बैल दियो, गाँड़ पर पहनो दियो। अरे, तो घर तक छोड़ो। तनिक भर चले कत्ती जौन है, वो हाथे कल सही मोछी के बात टेढ़। ई ना है कि तई भर चला चलिए रे, करवाई ले तू, हम होत कौनो काम। ना, वो बात ना है काका, थोड़े काम है। कैसे बरसरा पानी जानते हो, कुल धान वान कुल रहा, फिर मेडिकलो खोले जाए के है, समय बहुत हो जात है। वहीं लमुइया मैयन जौन है, ओझा बाबा चाला कली के नाम से हैं। ओझा बाबा चाला कली, वहीं ले जाए के जौन है, तब देखाई दो लपेटुआ कहियन, ठीक है जाए। ठीक है। चलो ठीक है भैया, लेके चला जाबे। ठीक है काका, जाई तो। कौने दिन का बैठत है? अब मंगर और सुक, अतवार, ये तीन दिन बैठत हैं खाली। तो आज तो मंगर है यो है। देखाई लो, आज ही देखाई लियो। तू बड़बड़ात रहो तो हमें लगा कि ये दिमाग माग चढ़ गए, एक बार घूम के चला आए। अरे अब उन्हें आवे दो ससुरो घूम के, कहाँ गए हैं, कौन पता कब आवत है घूम के। हम जाइत है, हम जाके दुकानी पे ही हैं। जाओ भैया, जब तुम्हारा नहीं टाइम है तो आओ। आवे दियो आज उन्हें, ले चली वहूँ देखाई दी, बताई गए पलटू। आहो दादा, का करत हो? देखात ना है तोहरे? तो तू एका का उठा के झूठे हर बार बहावत है? झूठे हर बार बहाई थे कि अड़बंगे परा है का, जौन है कारे कहते हर बार घूमत हो दिना भर हो जौन है। घूमी ना तब का करी? कुल का करे तू झूठे हर बार बहावत? अरे हर बार ना बहाई तो यही दुआरे परा रही। हाँ, परा रहा जो, ओका हाँ, परा रहा जो। भैंसा खतर खाई लेबो, हर बार घूमबो। तब घूमी ना तब का करी? तोहरे ना बिलगात है। पचर पचर किहा ही हर बार घूमबो तो दिना भर घूमबो। अरे अजुनिया आए हो जौन है, का करत हो, का करत हो? अरे जब तक तू हमार बियाह ना करबो, जब तक कुछ अरे बियाह है भाई, तो बियाह ऊपर धरा है, बियाह हो जात है, काबिल बना हो। बियाह, बियाह निकसा जात हो। निकसा जात हो। अरे के एकदम बड़ी काम नहीं, गाँड़ फाटत है काम करत। अरे मने तोहरे मोतिया बिंद होई गए, मने जवान जहील होई गए ना। हाँ। और खड़े झुराई गए, तू बाप ना कसाई हो। अरे। सार तू कौन मेर बाप बने रहा? अरे। तू बाप बने काबिल ना भयो रहा। तुहे बियाह शादी ना अपन करे के चाही, लड़का ना पैदा करे के चाही। तोहार दिमाग खराब होई गवा है। का दिमाग खराब होई गवा? दिमाग ना खराब होई गवा तब और का? दिमाग तो तोहार खराब है। तू बिहावा कइ दियो हमार सामने। बिहावा, बिहावा तो तू नहीं कर। हाँ। जब तक हमार बिहावा ना करबो सार, जब तक कमो घरा को ना करबो, तुहे मार डारब। क्या? तुहे छोड़ब ना है। ये क्या बक रहे हो मादरचोद? अब्बे तू है बदतमीजी करबो तो थप्पड़ मारब, अखियो अखियो निकल जाई, सार नहीं के जौन है काम करे गाँड़ फाटत है। हाँ, अब बिहावा ना करब घर के जब तक बिहाव ना करबो। बियाह करबो। हाँ, हमें खाली बियाह कराओ। यार बौरान है का, कहूँ ले जाए कोई देखावे, ई बौरान है का। कहूँ हमें भूत ऊत पकड़े है सार, तो हमें ले जाबो देखावे। हैं? मारा न तू बस मुँह, वो तो आज जो मना मारो चाहे तू हमें खत्म कर दियो, हमें जान के परवाह ना है, लेकिन तू हमार बिहावा कराओ। हट! एक जन के कह दियो है, अपन लइले मेहरारू इधर उधर जात है, घूमत है। मेहरारू, मेहरारू। उन्हें नहीं बोला। मेहरारू कहीं निकरा जात है। भाई, हमने रहुआ घुमावत हो। काम करत जो ना, गाँड़ फाटत है, घर के काम ना करबो तो केहू बहन बिटिया ऐसा सत्यार ही आके रही है। का खवाई देबे सारे, कुछ करती ना है तब। का खवाई देबे? तब और का? ई गल्लवा काट के लान है, का करे कर? हाँ, गल्लवा काट के लेके आए है, गल्लवा काट के लेके आए, धइ देबो, हो जाई, काम हाँ, हो जाई। हट! जब तक तू जिंदा हो, जब तक जब भाग जा सारे घर से, हमरे भाग जा, भाग। हाँ, भाग, भाग। अरे, भाग। अब आई था सार, अब कुल बेचे डारी था, हमरे बेच डारी है। मार डारब सार जो कहूँ आइ गयो तो। पलटू जौन बताए गया रहा, लागत है सही है, ले चली एका देखाई दी सार, बौरान घूमत है ई। हाँ, एका ले जाई एक बाजी देखाई दी, देखी के जाने, होइ सकत है कि जौन है। तो रहा ले जाई बबो क देई देखाए, देखी तो इनके कतरा चर्बी बाढ़ा है, का भा है। हाँ, तू बैठा बड़बड़ा। ए, का? चल तइका जौन है, एक जगह देखाई ले है, मतलब, बियाहवा के जुगाड़। हाँ। हाँ, बबो से पूछी के, यानी कहूँ होइ जाए। तो चल दादा, चल देख आई तो। हाँ। हाँ, चल। बस ये कि नंबर वाला आज तक कई डारो। अरे, कई डारे वाली बात ना है, पहले चलबे वहीं तक के। हाँ, चलो, आओ, चलो। हाँ, चल। चलो। अरे, तो कुछ कपड़ा उपड़ा पहिर लियो, नहाए धोए लियो, कुछ दाना पानी कर लियो। हम पहने ओढ़े हैं, देखो। हाँ, चलो, तो आज देखाई तो के जाने वहीं ठिकाई। चलो, उठो, आओ, चलो। चलो। हमार दादा, हाँ, चलो, देख। देख, वहाँ ज्यादा बड़बड़ाए, उड़बड़ाए ना। बड़बड़ाबे ना, लेकिन तू फालतू ना बोलो, नहीं बियाह नहीं लंड होई। फालतू बोल देबो तो कुछ नहीं होई। तू सार पहले करकच के जात हो घर से तब का अरे हो? चल, गड़िया स्टार्ट कर, चल। हाँ, चलो। ठीक है। बैठो। वह ना ऐसे चपर चपर वहू ना करे लाग्यो। बैठो। आराम से चले। बैठो। चला, हाँ बाबा। कही था कि आज लागत है अगरबत्ती के पैसा डार हो जाई, कौनो एक आदमी नहीं देखाते आज हमरन के, जानो कि पैसा के बोहनी नहीं हुए वाला। नहीं बाबा, हम परेशान होइहैं, आवे तो अइबे तो करिहैं। ठीक है, चला ला, पूजा करा जात है, हाँ, और ओकरे बाद में अब देखा जाई, लाओ अगरबत्ती लगाओ जल्दी से, ओकरे बाद में बैठ जा बढ़िया से स्थान पे, यहाँ ओकरे बाद पूजा करके उन्हें के तो अरे लाओ पूजवा करी बाबा। हाँ, कोई ना कोई तो अइबे करिहैं, अगर माता जी चाहिए तो अइबे करिहैं। हाँ, बैठो, स्थान ग्रहण करो, ओकरे जय हो लेतरैया माता, जय हो चपरैया दीदी, जय हो लेतराही बाबा, जय हो हवार दाई, हवारी माता, जय हो, जय हो, जय काली माता, जय हो हवार बाबा, हवारिन दाई, जय लेतरैया, जय हो, जय मुड़कट्टा बाबा, जय बाप लोग के, जय, जल्दी बाबा प्रकट हो जाओ बाबा, जय हो, जय घिरौनी माता, जय हो घिरौनी माता, जय प्रभात, जय हो दक्षिणा, जय हो। पहुँच गयो हो कि ना पहुँच गयो? पहुँच गयो? अरे यार, ई तो कुछ देवी देवता के मंदिर देखात है यार, काली माई के थान वान। यहीं देखाई वो लड़किया? अरे तू यूं गोड़ हाथ धोते बाबा भेटाए तो भाई। अच्छा ठीक है, जाओ तब भेटा के आओ। हाँ, गोड़ हाथ धो। अभी मजा आएगा। जय हो राधे राधे कृष्ण हरे राधे राधे हरे ओम कास्तर। जय हो लेतरैया देवी, जय हो, जय घिरौना देवी, जय हो पुरवाहा देवी, जय दक्षिणा। जय हो बाबा, जय हो बाबा। जय हो, जय हो। बच्चा, कहाँ रहे हो? अरे, आपक लगा आए ना बाबा। अच्छा, तो बतावा जाए। अरे बताओ कि एक ठो लड़का हमरे है, पगलान रहत है, दिना भर पता नहीं का भवा है, ओका तई भर देख लेते हो। अच्छा। तो लाए हो? हाँ, हाँ। तब लेके आओ, तनी देख लीन। जाओ, ले आओ। बैठा हन। जाओ, ले। तो का भवा है, बौरान रहत है। जाओ, लेके आओ, यहाँ लाओ। ठीक है, लिहा आई थे। ले आओ, ले आओ। जय हो सुकना देवी, जय हो घिरौना। हाँ बच्चा। लागत है बहुत बड़ा हरामी हो। ठीक है, पहले ना बोल, नहीं तो सुन ले है तो भड़क के चला जात है। भड़क ना, आज बझाए लियो कोनो में। ठीक है, चिंता ना कर, पहले अपने लगा भर तो आवे दे, देखा जाए। हाँ, हम बैठा हूँ। तब ओकरे बाद में यहाँ बतावा जाता है, तू बड़ा लबलबा चेला हो। आइए बाबा। आइए, पर रुक जा, शांत रहो। ये तो गोड़ वोड़ पकड़ लियो बाबा के। बाबा जय सीताराम, बाबा जय सीताराम। जी बच्चा। ये हुआ बाबा। ये हुआ है? हाँ। तनी बच्चा हाथ दिखाओ आपन। हाँ बाबा, लियो देखा जाए। रुक जा, अब मंत्र पढ़े में बोलो ना। हाँ, ना। शांत रहो बिल्कुल। ठीक है बाबा। या लोढ़वा संहार बाबा, या बुआ मुड़कटवा बाबा, या हवार बाबा, या हवारिन दाई, या घिरौनी देवी, आप सच कहियो, बताओ के गिरे पर सवार है? अच्छा बच्चा, एकरे ऊपर तीन ग्रह है, समझ लियो। एक तो मरा मसान है। ठीक है। और एक तो ई कहूँ नाच देखे जात रहा। अच्छा। ये दिना भर जात है देखे कि गड़ंत पाई गवा, ठीक होइ जाई, एका ठीक कइ देबे, लेकिन जितना सामान हम लोग पर्ची में लिखे के दे दीत है, अच्छा। उतना सामान मंगर का ले आयो और बिल्कुल टनटना होइ जाई। 10,000 का खर्चा है, ज्यादा बतौतो ना है कि ढेर पैसा लागी। तो बाबा, हमार बियाहवा होइ जाई? अरे पहले बच्चा तोर तबियतवा सही होइ जाए, बियाहवा तो होबे करी जब तबियत ना सही रही। तबियत हमार ठीक है बाबा। तो ससुर बियाहे बियाहे गए निकल। देखो, तो बाबा चला। के देख लियो, कुछ बचे ना। ठीक है दादा। तब बाबा जाइत है, अब मंगर का फिर आइब। हाँ, सामानवा जौन बताए ना, ओकर लायो, ढेर पैसा ना लागी, 10,000 का खर्चा है। अबे साले। रुपया चाहे जौन लागे, रुपया के लिए टेंशन हाँ, बस। पर्चा दे जो सामान वाले। अरे, पर्ची लियो। ई पर्ची में सब सामान के नाम लिखा है। अच्छा, अच्छा। हाँ, ई चला जाओ दुकानी पे यहाँ बनिया के, और हुएँ मिली, हियाँ नाहीं मिल पाई, उतरौला जाए के पड़ी। अच्छा, अच्छा। हाँ। रामलाल पसारी। हाँ, रामलाल पसारी के यहाँ। हाँ, हाँ, वह अंदर बा दुकानिया। हाँ, वही मिली। हम जानी थे, चलो। ठीक है, ठीक है बाबा। चलो बाबा, जय सीताराम। सीताराम। दादा रे। हाँ भैया। अब्बे अगर हम 500 मांगी तुमसे कि दादा हो, हम्मे दे दियो तू 500, तो नाई निकरत है हम्मे भरक। और बबवा तुमसे 10,000 कह दिहिस कि जाओ ई सामान ले आओ, लब से गयो खरीद लाओ। हम्मे भवा का है, हम ठीक ठाक तो हन। तब काहे बौरान घूमत हम हो? खाली मेहरारू करती निकल जाए तो हमार बियाह का जो बचकाई गई है, वो हम्मे तो लागत है कि लुटखौआ बाबा हुआ कुल। तोहरे नाते तो रुपया खर्च होत है। हमरे नाते का हुआ? कटवा बाबा जय हो, लोढ़ार संहार बाबा जय हो, गिरौना देवी जय हो, सुखना देवी जय, बुधना देवी जय हो, दक्षिणा काकी जय, पूर्वा काकी। बाबा जय सीताराम। बाबा सीताराम। हट, बैठ, बैठ, बैठ। बाबा, अरे बैठ। बैठ, बैठ। बाबा, ये तो बाबा, हेलो सब। नालायक। चला, देख सामान पूरा है। बाबा, तब तू नालायक कहा था। सामान देख पूरा है। हाँ, सामान पूरा है। सामान पूरा है तो एक काम कर, देख हमार घोड़ा कमजोर पड़ा अबे साले। और तैं अपने देवता क बुलाए और एक देख। गुरु सम्हारे के परी। तू जाओ, चिंता ना करो, जब तक हारे लगबे तो हम तो बैठा हन। बैगन। जा देख। चलो, यहाँ लगाओ। बुला ले देवी देवता क, बढ़िया से मिल ले। जय हो छिनार काकी, छिनार काका, जय। या लो संहार बाबा, या खुल के आए। चल, चला, खुल हो जा। आओ। हमें भवा का है आखिर? आओ, आओ, खुल के आओ। हम आए ना, हमें भवा का है? छल कपट करतस। खुल के आओ, बोल। अरे कुछ नहीं बोल, क्या हुआ? क्या हुआ? बोल। अरे दादा, हमरे खाली दुनिया के जंजाल में फाट पड़े हैं बस। क्या हुआ, बताओ। इला है तू मरवावा हिया। अरे बगर सारे दौड़ चला। बरबर वन वच्चा डार रहते ससुरऊ। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, चला, रुक जा। एहू का बंदिश में करे दियो। ले झोली में डाल। हमें भवा कुछ ना है। अब एक दादा। काम करो, हे बच्चा, एका ले जाओ, पानी उनी पियाए लाओ, और ओकरे बाद में तब लेके आओ, तब जौन का आखिरी वाला है, बहुत तगड़ा है, ओकर नहीं काम मिली जाए, ओका पानी पिया के लाओ, तब ओकरे बाद में फिर देखी, त रुका रहो, तलू लगाई थे दिमाग, जाओ। बाबा। हाँ। अब ई जौन तिसरका है, हाँ। ये हमरे बस की बात नहीं है। तू ना ये देख पाइबे? हाँ, हाँ, एका हमरे बस की बात नहीं है। ठीक है, तो रुक जा, चला, रुक जा। एका तू ही देखो बाबा। ठीक है, घबरा ना। हाँ। ई बताओ दादा, तेला ऐसी यहाँ बबौन के लगा दिए हैं, कुटवावे हमार। इतना बड़ा होइ गया ना, वहीं तक तू हाथ ना लगाए रहा हमरे। और वह बाबा हुए, वह हमें मारिन, गूद डारिन, तो तोहरे समन्वय तू बोलत ना हो कुछ। देखत सुनत है यार, का देखत सुनत है यार? हाँ, कहूँ हमें कुछ भूत शैतान पकड़े है? नहीं तो बौरान ना तो भूत शैतान नहीं पकड़े है। का बौरान? आज रुक जाए, आज जोने ओझाई सोखाई करत है ना, आज एनहु हम आज हुमकप की इनके गोह निकल आई। और हमें जोन पीट बहाई दीन ही दोनों जने, हमें भवा कुछ ना है, ये खाली हमरे दादा झूठे हमें लाग बझाई दीन। ये बवाल मा फाट परन, कहिन चलो तुहे मेहरारू देखाए लाई, बबुआ मेहरारू हुआ देखत है, बाटत है, बियाह करावत है, और हियाँ लायक हमार देहे खुनाई बहवाई दीन। आज की तो ये सार ओझाई छोड़ी दी हैं, कि तो ये आज के बाद कौनो जवान मनई के देखबे ना करिहें कुछ। अभी मजा आएगा ना भिड़ू। आज इनका हम देखो का हाल। अरे, ये तो कुल बनाए तो लीन गए है। हाँ, हाँ। पैसवा खाए के मारे तो कुल ढोंग धतूरा तो करे हमरे हइये हन। हाँ, हाँ। हैं? और है लाग बाज हकरे कुछ ना है सारे के रे। तब रुक जा, शांत रहो भाई, चला शांत रहो। ये शांत ना रहो, तो रुपया लियो ले पहले। पैसा, वह तो पैसा तो है। बाबा, जय सीताराम। सीताराम, सीताराम बच्चा। बैठो बच्चा, बैठो। एक काम करो, लाओ 5051 में चढ़ाओ, अब तोहार दुख जतना जल्दी जल्दी खतम हो जाई, जतना तू पैसा चढ़ाइबो, उतना जल्दी जान लियो, तोहार दुर्दशा खतम है, दुख तोहार कौनो नहीं रह जाई। ठीक है, जाए। हाँ। नहीं बाबा, आपको बचाए ना, कुल देख लियो। तू घबराबे ना करो, लाओ चढ़ाओ, और जतने जल्दी जल्दी पैसा चढ़ाइबो, उतने जल्दी हमरे ने ठीक कर दियो। है, है। है? कम ना रहा है। बाबा बहुत ललचिया है। कम ना रहा है, पूरा पैसा रही तबे काम हो पाई भाई। हाँ, लियो है। हाँ, धरो, ये धरो, धरो। जितना जल्दी जल्दी पैसा देबो, उतना जल्दी ठीक करब हम। ठीक है, चला तब हम बलाई थे देवतन का अपने। बुलाओ अपने बाबा तू। बस अब रुक जा। जय हो हमार बाबा, हमारिन दाई, जय हो सुखना देवी, जय हो बुधना देवी, जय हो गिरौनी देवी, जय हो मुड़कटवा बाबा, जय। बाबा के हो? रुक जा, रुक जा। अरे, ए, चल बा, मार डारी। चल बा। पकड़, पकड़, पकड़ ले बहन के। रुक जा सार, रुक जा।